जिज्जी, का हाल चाल बा? का बा जिज्जी, यहाँ काहे आए बैठी हो जिज्जी? कौनो परेशानी बा जिज्जी? नमस्ते ललका बहिनी, नमस्ते। अरे ना गति पूछो बहिनी, परेशान होइ गएन आज हम। दुइ तीन रोज से कहित तो बाय, दिमकवा उमकवा जैसा पागल होइ जाई। इही मारे घर छोड़ के भाग आएन ही। आमे के तरे हम कहन, आमे के पेड़े के तरे चली बैठी, कुर्सी लाग बा, जीवान करी। घर रही थे तो कहित तो बाई, राम जाने इतना कचाए ये बा जियरा ई कि काव कही। चार ठू लड़के हैं कि का बोलत है, 20 लड़कन के बराबर। हरदम घरम चिल्ल गोहार हुअत है, टी पू, हरदम राम जाने जियरा कचाए ये बा ललका। ई काहे जिज्जी? तोहरे घरम तो एतना लड़के नाई रहिन जिज्जी, त एतना लड़के कहाँ से होई गइन दादा? अरे बाप रे बाप! और जहाँ लड़के रहत हिन, तहाँ चिल्ल गोहार तो हुअते हिन। कि अकल लड़के हुए जिज्जी? अरे दादा, तू जनते नाई हू, साइत देवरानी लोग जुटी हई, नंद लोग जुटी हई, सबके लड़के हईन दादा। अरे जौन एक ठू हमरे ई छोटकी ही, ओकरे दुइ ठू बिटिये ही दादा, कही तो राम जाने ई दुइ ठू का उ 10 ठू के बराबर हई। एक ठू तो ठीक ही खेलत खात ही, लेकिन एक ठू जौन ही गुर्रमवा ई दादा, ओकर नउवे सुने गुर्रम है, लेकिन वैसे गुर्रातो बहुत ही। गुर्रम? ई कौन ना हो दादा? ई किया हो दादा? ई गुर्रम किया हुआ? आ, तू हमरे गुर्रम के नाई जनती दादा? गुर्रम हमरे बहुत बढ़िया ही दादा। कही तो बाई कि सोत नाई ही गुर्रमवा, दिना भर अखिया ओकर लागत नाई, दिना भर ऐसे बिजुली के नाई ताका करी, ताका करी। राम जाने कही तो है, दुई मनई वनही बाझ रहे, परत है। आई, एक ठो दवाई आवत है कि पियाई दो लड़के नसाई के सोई जात हिन। अरे उ दवाइयो पियाए ओकरे निदिया नाई आवत है। आ पूरे घर में जानत ही सुसु किहे रहत ही, पूरा घर गंद मचा बाटे। आ गुर्रम के नाई जनती दादा, गुर्रम ई कनौआ हमरे ई भाई हुअन, तो वनही के बेटवा है एक ठो आर्यन ओकर नाव है। उहे आर्यनवा ई, उही के नाव गुर्रम धई दिहिस। बस उ आर्यनवा कहते घरी में गुर्रम, बस सब ओका गुर्रम गुर्रम कहे लाग। आ गुर्रम ई गुर्रमे ही कहित तो बाटे ई। तब ओकर नाव गुर्रम पड़ गया और सभे ओका गुर्रम गुर्रम कहथिन, जेई होत है तेई ओका गुर्रम गुर्रम कहथिन। अरे दादा, अरे दादा, गुर्रम, अच्छा तो अब हम तोहरे घरे आई था, गुर्रम के खिलाई थे, देखी थे दादा, कौन मेर गुर्रम हई दादा। अरे हमार गुर्रम तो गुर्रमे हई, लेकिन और जौन कुल लड़कवे हईन दादा, दूत हईन दूत। अरे उ जौन छोटकी ही, ओकरे एक ठो और बेटवा बा दादा, ओकर नाव बा ऋषि। आ जनतिउ नाई दादा, जैसे बाजा बाजे लागी, तैसे कही तो जैसे नचनिया हवे नाचथिन, वैसे नाची। आ डीजे बजाए दियो, कही तो राम जाने ओकरे आगे ई हीरो फेल है ना, तना बढ़िया नाचत है। आयो तो हम तुहें ई देखाई कि ऋषि कौन मियाँ नाचत हिन। हमरे छोटकी का, का बोलत है, बेटउआ ई बड़ा सुन्नर के बा, जैसे गुड्डा नाचत है, लेकिन बहिनी कुल त उपरिये हैं, चारों पाँचों मिले, उ लड़ौल झगड़ौल हुअत है, वका नोचली, वका काटली दाँते, वका ढकियली देई, राम जाने कही तो बा, वही बूढ़ो परेशान रहत ही। हमरे एक ठो भौजाई हैं दादा, वनहू आए हैं हमरे घरे, वह तो अपने ही मोजी बेझी रहत ही। एक ठो दूत वनहू बेटवा है आर्यन। अरे ओकर कहित तो बा, ओकर रोज नवा नवा साइकिल चाही, रोज नवा नवा साइकिल चाही, रोज नवा नवा खिलौना चाही दादा, जहे देखी तहे ओका खिलौना चाही, और नाई खिलौना लई दी है तो झोटा उखाड़ के अपने महतारी के मारत है। अच्छा जिज्जी, तो ऐसाई तोहरे घरे बड़ा नात बात जुटा है, तबे तो तू वझी बेझी रहत रहियो। तबे कही थे कि जिज्जी काहे नाई आई, इतना दिन होई ग, भेंट मुलाकात नाई भे दादा। तब ठीक बा जिज्जी, हुई कौनो बात नाई है, जेकरे लड़के हैं घर में तेकर घर बा भरा रहत है, जनती नाई जिज्जी, यही लड़कवन खातिर तो दुनिया संसार परेशान रहत है। लड़के बच्चे हुअबे करिहें तो चिल्ल गोहार हुअबे करी घर मा कि नाई जिज्जी? चार दिन के आवत हिन तो अपने अपने घरे चला जइहें, फिर तोहार घर वैसे सून होई जाई कि नाई जिज्जी? सही कही ललका बहिनी, जेकरे घरे लड़के नाई तेकर घर कथू का नाई, जेकरे घर मा लड़के का आवाज ना गूंजे तेकर घर कैसे? आ चार ठू लड़के हैं तो जान लो कि घर भरा है, घर बसा है, एका जान लियो। और इहे कचान रहा जियरा ना, तो हम कहन लाओ तनी भर चली ललको से बतुआई लेई, आ बैठी रहे तनी भर जीवान होई जाई। गुर्रम के बहिन ये खेलाए वाला के आइत बाटे। अम्मा क हमरे फोन आए रहा, तो वह बतुआए तुआए लागन, तो ऐसे चली आयन। तब और जीजी, तोहरे अम्मा हियाँ का हाल चाल बा? तोहरे भौजी का हाल चाल बा? और तोहरे दोनों बहिनिये आए रही, उन्हन के का हाल चाल बाटे? हाँ, सब बढ़िया बा जीजी? हाँ ललका बहिनी, सब बढ़िया बा। जनते ही अम्मा के तबियतवा खराबे रहत है, भौजियो अपने काम में बिजी रहत ही, एक ठो लड़िका बा वही परेशान रहत ही, और बहिनियो हैं, एक बहिनिया तो बहिन रही, लेकिन एक बहिनिया चली जाई, और सोचत रहन जाब अब तो भेटाई लेबे, देखो जाए पाई था कि नाही। अच्छा तो अब चली ललका बहिनी, देखी घरा कुल कचाहिन भय बा घरा, देखी कुल का बोलत है, सूतिन बैठिन कुल कि नाही। हमहू जाई तनी भर बैठी नंदी नंदा हूँ उन्हीं के लगे, और देवरानी लोग आही उन्हों के लगे बैठी। चली ना ये कहिया दीदी, जिज्जी डोली गई, भौजी डोली गई, तो जाए रही बहिनी। हाँ जीजी, चलो तुहू अपने घर का, अब हमहू चली अपने घर का, देखी का काम बूत करे बा, हमहू करी ना। अब बूढ़ा देखिहैं तो चिल्लाए लगिहैं, कहाँ घुसुक लिही। राम जाने कही तो है जेरा इतना कचाए ये बा जीजी, एक छीन का छुट्टी नाई देत ही बूढ़ा हमरे, ई नाघे रहत ही जीव का। अब का बोलत है, रोज फरमाइश किहे रहत ही, हई करे, खाऊ करे, राम जाने वबा परे जाए के ई जिंदगी हमार कचाए ये बा, झंड होई ये बा, काम बूत करत करत राम जाने कही थे जीजी। हमरे बुलबुलवा के पापा अउतिन तो अबकी हमहू चली जाई शहर, कहत तनी भर घूम टहर आई, जीवान होई जात। हमहू चली अपने जंजाल में बाझी जीजी। ए बहिनी, कई दिन का बहिरे? 4 दिन के बहिरे, फिर घर ही आवे के बा। आ तोहरे कौन, तोहार मर्द बम्बई रहत है, तू जाबू बम्बई दिल्ली टहरी अइबू। हमार मर्द ही गाँव में रहत है, नरदहा काढ़त है, तो हम यही नरदहा में रहे के, यही गाँव में रहे के बा। का करी, हमार जीव कचाई तो हम कहाँ जाबे? चली जाब नैहरे, बहुत होई तो 2 रोज खरती, नाई तो हमें तो यहीं रहे के बाटे। अब कौन तोहार हमार मियल भाई, तू तो बम्बई वाली होई जाबू, हम तो ये गउँवे वाली रहबे। जा जिज्जी, तुहूँ जौन बात करत ही, मने हो देखो, ई जंजालवा छोड़ के हमें मने बम्बई रहे दिहे बूढ़ा, हमरे एक जने हैं रहे दिहे भला बम्बई, ये कहिया हम हमरे अकेले ही, अकेले ही चलो, चलो कै आई, चलो कै आई, तो कै रोज के बहुत रही ले 2 महीना, 3 महीना, आवे तो यहीं बा जिज्जी ना, तो अब की सही राम जाने बहुत जेरा कचाए गया बाटे ई। तो जाई हमहूँ घूम टहर आई बम्बई, आ टहर आई तो का बोलत है, ई जेरा आन होई जात। बड़ा बढ़िया बढ़िया जगही बा घूमे टहरे लायक जीजी। तो जाबे अब की, फोनवा आए रहा बतुआने है, कहन है बुलबुलो पापा से, अब देखो ई ले जइहें तो ठीक बा जीजी, नाई तो घरे तो हइये है। हाँ बहिनी, वैसे हइये बाटे। अच्छा तब चलो बहिनी, तुहूँ अपने घर का, हमहूँ चली देखी हमरे गुर्रम का करत ही। 2-4 रोज का हई तो खिलाए लेई, नाई तो कहूँ का बोलत है, चली अब हमहूँ। अच्छा भैया बाबू, हम चलित बा। हमार वीडियो ज्यादा से ज्यादा सब जने शेयर करो, हमार मनोबल बढ़ाओ भैया बाबू। नीक नीक वीडियो ऐसे लाइब, और आप लोग लाइक करे भुलाए जात हो, लाइक कई दिया करो भाई, लाइक करे में कौनो भर्ती नाई लागत है। और कमेंट करके जरूर बताओ।